ई का करत हो यार? आम खाए सन यार, कोनो काम धाम है नहीं, कमाए मा है नहीं, आम मिल गए तो कहाँ लगा खाए ले। अरे तो चटनी बनवाए तो हमहू खाई ली। मने अब यही अपने मैया का गौवा भरे खियाई दी। अरे गौवा भरे ना है, हम तो खवाए सकत रहे हो। का करा जाए यार? पुलिस के मोबाइल तो चुराए लावा गए है। अब ये पहाड़ अगर एको केस वेस आए जात है ना, तो ओका सीआईडी बन के सॉल्व करा जाए, बहुत बढ़िया रुपया कमावा जाए। सही है। कि ना? ये बताओ। हाँ। एक बात बताओ। का? तो हमेशा रुपये कमाए रहत है। तो और का रही? रुपये चाही बस। चल ठीक है। तब का करेगा? तब का करबो? देखो वो फोन आ जाए तो तुरंत। भाई रिवाइव कर रहा है, रिवाइव कर भाई। रुक जा भाई, एक बंदा क मार दी, रुक जा, आई गया। हाँ जल्दी आ यार। हाँ रुक जा भाई। हाँ यार मर गए। रिवाइव नहीं के पाओ थो। काहे मार थे बे? अगर आ जाए तो नौटंकी मार थो। अरे तो रिवाइव नहीं करो, नौटंकी मार थो। हाँ? यार, प्रेशर बहुत बुरा बनाया है, लैट्रिन करे जाए का डब्बोच होत है। का गन्हात यार, कुकुर उकुर मरा है का, कौन जानवर मरा है? कोई मरा हो, हमें का करे, चलो लैट्रिन पे आई। अरे यार, इसका तो कौनो मरा है यार, जिसकी लाश हुई। तो मर गवा यार, तो मर गवा। तो गोली लाग यार एकरे। अरे बाप रे बाप। जो 112 लगे फोन लगा यार, पुलिस के लगे। बहुत मजा आवत है लेकिन दोस्त। ला थोड़े नमकवे चाट ली यार। ठीक है यार। ना, फोन बाजत। अरे यार, हम तो चौंक गए कि लाई ये कौनो जानवर लिखी यार। अरे ना, तकर नहीं होता ना वैसा है। अरे यार। हेलो। Hello, police. ना, हम सीआईडी बोली थे। अरे बहू, दे दो भैया। हाँ, हाँ, लोकेशन भेजो। हाँ, ठीक है, आई थे। ठीक है, आई थे, आई थे। मिल गए क्या? का बात कर? हाँ। का कहत है? कहा था कि पुलिस वाले के लिए लगाया। हाँ। तो हम कहना हम सीआईडी बोली थे। हाँ। और केस मिल गए। चलो सीआईडी बन के हम तैयार होके आई थे। चल, तैयार अब तू तैयार होके मिलो वहीं। ये ऑफिसिया पे आओ, 2 मिनट तक चला जाए। ऑफिसिया में ना आए, रास्ता में मिलो, बहुत इमरजेंसी केस है। लहास मिला है। लहास मिला? हाँ। तब जबरदस्त पैसा है। चलो, चलो। आई गयो। अरे यार, ई का भाई? का भाई, का चश्मा हो या और का? अरे तो एक ठी। अरे पगला न का, ये खुलाई दिया। अई वाला? अरे दाहिनी हुए दना दन देखो, दना दन। अच्छा। हाँ। चलो जल्दी यार, तक केस मिला है, चलो। चलो। 50 रुपया लागी। अच्छा। पेट्रोलवा का है। चला गया। हम चलित है, लोकेशनवा भेज दित है, आयो, 50 के पेट्रोल ना दे पैसा। बड़ा मजा। हाँ। हम वो चले तो रुक जा। बैठ। मर गए यार पसीना से, हम बुड़ गए। अरे तो तू चल दिए। अरे, लोकेशनवा तो यह हो यार। हाँ, हाँ, ये का देखे के वहाँ है यार। लेकिन अब यार, गड़िया तो ही खड़ियाओ पूरी। खड़ियाओ का करे? आए दियो कि चार पहिया हुआ। अरे चलो। हाँ। चलो। आओ। चलो। हाँ। यार, बहुत बुरा जगह है यार। सीआईडी काम उठाए हो तो ऐसे रहत है बहू। यार। मार के आया। गाड़ियन से रास्ता में गुम है यार। अरे यार, अब का होई? गाड़ियन से चला। अच्छा आओ। का टूटा? अरे चलो यार। आओ अभिजीत, आओ, आओ। अरे, रुक जा, रुक जा। अम्मा, ये दौड़ाए का है? हम तो कहीं कोनो जानवर वानवर देख लिए हैं। बहुत तेज रहा, बहुत तेज। चलो, चलो। बहुत बड़ा जंगल है यार। अरे साहब, का करबो, बहुत कहे सुने तो केस मिला है, अब ओका सॉल्व करे के चाहे जैसे भी। दया। हाँ भैया। इतना बड़े जंगल में जावा जाते, कोनो खोजो नहीं मिलत है। सर, वो केस मिला है, केस सॉल्व करिए, बहुत है। कितना हुई? भैया, भैया, वही फोन लगाए हैं ना आपका। ओ, आ लिए। वो दिन पहाड़ निकली चुचुहिया, फोनवा ये लगाई था। सीआईडी। सीआईडी चश्मा पा कर रखे तू। पागलान हो का? यह चश्मा पा आँख खुला है और ये चश्मा दाहिनी हुए ज्यादा दिखाता है। अच्छा, अच्छा, ठीक है। लाशें देखा जाए, ये हुए। अरे यार। दया, हाँ? देखो सांस चलत है। एकर तो सफिया नाहीं चलत है। हाथ में सांस रहत है कि गला में सांस रहत है? अरे, कुछ समझे हो? अरे, कुछ समझे हो? का? मरी गवा। अरे। मोबाइल उठाओ, मोबाइल। हाँ? चलो, सबूत तो मिल गया है। हाँ, सबूत मिल गया। तो अरे यार, पबजियो चालू है। देखो, देखो, ज्वाइन के है, देखो, देखो, फटाक से देखो। कर तो मोबाइल यार, ये तो चिखरू नाम से है। चिखरू किस, क्या करना है तोरे गाँव में? गाँव में एक जन का नाम है, और सदा पबजी खेलत रहा, बहुत पबजी के बहुत कीड़ा ओकरे अंदर बा। फैन बहुत है पबजी के वो। अच्छा। दिनों रात खेला कर। घर जानत हो? हाँ, जानी था। दया? हाँ। फिर चली? पहले देखा जाए कि ये मरा कैसे है। हाँ? और कोई सबूत मिल जाए तो ठीक है। सबूत तो मिल गया है। हाँ। लेकिन और देख लिया जाए। तो यार, ये तो बहुत गंदा है। अभिजीत, तो गोली लगा है। देखो। अच्छा यार, दया, हमरे इना समझ में आवत तो गोलियां मारिस कैसे? हथवे से तो मारिस होई। हथवा से नहीं मारी तो का मुड़वा से मारी? अरे। कौनी जगह से मारिस यार? अभी तो भिड़ावे के निशान है। ऐसा करो ना। ऐसा करो, इसको बिठाओ पहले। हाँ? बहुत मारा था। रुक जाओ, इसे रोके रहो। पकड़े रहे हो। दया। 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 हाँ, फोटो ले। अरे यार, फोटो हम का करें? ये एक फोटो यार, जो कही वो है तना करो। अच्छा यार, अभिजीत, अरे गोलियां तो यहाँ लाग है। हटो, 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 तू में हटो तो, हटो। आओ, यही देखा जाए, आओ तो। ओका काहे छोड़ दिए ताए? पकड़, बैठा उसको। हाँ। हमें लागत है कि कोनो बहुत शातिर आतंकवादी है, माओवादी मने। हाँ, और गोली ऐसे मारी थी, हमरे समझ से ही आवत है। लेकिन अब यहाँ कोनो सबूत वबूत मिल जाए तब तो और ठीक रही। तो ढूंढो और का। चलो। ढूंढो ही कहूँ। मिल गए। अरे यार, ये तो जैसे चप्पल लागत है। लागत का हो, चप्पल होबइ करे तब। हमें लागत है कि गोलियां मार के भागी थी और छूट गवा है। चिथारू प्रसादे के होइ सकत है। तो ऐसा करो हाँ। कि चिथारू प्रसाद के घर चलो। हाँ। और उनके ही देखो कि चप्पल नया लाया है कि ना लाया है। हाँ। अगर वो चप्पल नया लाया है, हाँ, तो खूनी पता चली गए। अगर ना लाया है, तो समझो कि वह ना हुए, तब ई चप्पल जेकर हुए, वो नहीं ढूंढा जाए। और लहसिया कैसे करो ना साहेब? हाँ। पोस्टमार्टम पर भेज दो। भेज दो और का। अरे। एका ऐसा करो कि एका लइके चलो, एका उठा लियो, चलो। अरे उठा ले यार। पगलान हो का? बस जतना कही उतना करा करो। क्या इतना दरवाजा तूरी थे, एको तुराया हो तू? अने दरवाजा तूरबा तब वही हमहू चली। उठा। पगलान हो का? उठा लियो, चलो। मारा ना कर जैसे। जैसे उठा लो और हम नहीं जानी। ऐसा करो ना, दोनों जने उठाओ। चलो उठाओ। चलो, अब लइ चलो। अरे पकड़बे। मने ये में दुई जने पकड़बो। चलो, पकड़ो। अभी बना था बड़का हूँ अफसर। बड़का ऑफिसर का अफसर है ना। अरे पुलिस का मोबाइल चुरा लिया तो केस मिल गया ना, केसवो नहीं मिले तक तो। चलो। तो नसीब सही रहा, मिल गया। यार अभी आवा नहीं वो। पता नहीं कहाँ रह गए यार, पता नहीं पोस्टमार्टम है कि नहीं। आ गयो? हाँ। पहुँचाया रहे हो? हाँ, पहुँचाया। हो गया है? हाँ। तो ये का ले लियो। सबूत पकड़ो। और चिथारू प्रसाद के घर जानत हो ना? हाँ, जानी। चलो, चलो घर बताओ। इतना कुल घुमाए लायो कि घरा कहाँ मिली? अरे कहाँ हुआ? कोई खाया? पूरा मार पसीना पसीना कइ दिया। ये हुआ है। ये हुआ है? हाँ, ये हुआ है। चलो। ये घर हुए। हाँ, ठहरो। बोलो। ऐसा ना बोलिए दया। हाँ। दूर। साहब पकड़ो। देखो, देखो, देखो। ए, सीबीआई। अच्छा सर जी। सीआईडी। तो हमें का पकड़ाया सर जी? पबजी खेलत रहे हो? हाँ। केकरे साथे? पट्टू के साथे। पट्टू के साथे? हाँ। ओकर खून होई गया। हम नहीं करेंगे खून। अरे तो डरात का है यार, आओ सामने, आओ सामने। हाँ सर जी। चप्पल दिखाओ। रुक जा दया, चप्पल जानत हो? हाँ। पहनो। बस। अरे सर जी तो बड़ा, बहुत बड़ा। तोहार नहीं हुए? हाँ। कहाँ रहे तू वही समय जब खून भवा? हम उस दोनों जने खेलत रहे। हाँ। तो वो रिवाइव ना दिन, हाँ, मारे गुस्से को उनका मार दे झापड़। हाँ। तो हम नकली बंदूक ले आ रहे हैं। नकली बंदूक लाओ, बंदूक पहले बंदूक लाओ। सर जी, ये रुकवा, ना होए। एक मिनट। अरे यार, ये तो सही नकली है। ठीक है। ये ना से तो वो पड़ाकी वड़ाकी तो दागे वाला हो। ना, हमारे लड़के खेले। झगड़वे में रहा था हमेशा, मने यार केस देखे कि लड़का खेलावे। अरे केसो देख जाई। चलो, चलो। हाँ। बताओ का का भय रहा? हम फ्री फायर खेलत रहे। फ्री फायर की? अरे पबजी का फ्री फायर। ये लागत है ये हुए। ले चलो का अरेस्ट करो। पकड़ो इसको, ले चलो। हम कुछ नहीं करे थे। हाँ, चलो। अभिजीत, रुको। जैसे यका ले चलो जेल में बंद कर दियो। हाँ, और लास्ट सबूत बचा है ये चप्पल। हाँ, और ये चप्पल से पता लगावे के ओकर कातिल के। चप्पल हेराए ना पावे, ठीक है? सीआईडी बन के जाबो अगर चप्पल के पता लगावे, तो मार के भगाओ जाबो हर घर से, कहे चप्पल चुरावे आए। कुछ ऐसा दिमाग में है तोहरे कि ऐसन बन के चलो कि चप्पल मिल जाए, चाहे जैसे दूसरा। दिमाग है? का? भंगार वाला बन के चलो। अरे हाँ यार, भंगार वाले बन के चलो, कमैया हो जाए 100-200 यार, 500। ये बताओ तो हमेशा कमैये रहते, पैसा हम चाहिए और लड़कन के खिलौना चाहिए। अरे यार, तब पैसा ही जिंदगी है, जिंदगी ही पैसा है। ई वर्दी का करे पा हो? केस देखो, केस। ठीक है, चलो। चलो। सुनो। हाँ। अगर यह पार्ट मा हियाँ ई नाई पता लगाए मिली, तो अगले पार्ट मा पता लगाए भैया। हाँ, पक्का है। आप लोग इंतजार करियो। और भंगार वाला। अगले पार्ट में हम खींच के लाई, कहीं से भी लाएं, लेकिन लाएंगे जरूर। और उसको सजा झांसी का बाजा। फांसी का। अरे, फांसी। फांसी दिया।